बा। उहो एक तो ना नया नया गोजी बनवाए हैं तो बहरे रख देहेन, एखनी में देखा सरिया चोके हैं। जौले कौनो ई आवे हो तो काजल दीदी, चलबू ना घसिये छोले के आज? नाहीं बहिनी, हमरे पास इतना टाइम नाहीं बाटे कि तोहरे संगे हम घास छोले जाई। हट तू, हमरे सामने अच्छे अच्छे जने आवत हन, लाइन मारत हन हो, मारत हन हो, हम केहू से पटी टोटी तो नाहीं, समझू? तोहरे अंदर बा का जो तू पटबे? देखे में इतनी हॉट है, इतनी खूबसूरत है, हमरे की नाहीं बाकी। तो कौने ओरी से? कौने ओरी से तू हॉट लागत, कौने ओरी से तू सेक्सी लागत, तू खड़ी हो। देखे आई हो तू, हमसे जलत हो तू। हमरे पीछे के के नाय परब, हमरे पीछे दू दू चार चार गाँव परब। और तू का जानबू हमरे खूबसूरती के बारे में? भगवान इतना अच्छे से हमका गढ़ के दिहे हैं। आई हो तू बोलत हो। तोहसे ज्यादा हम खूबसूरत है, तोहरे के झौआ भर मेकअप करके थोड़ी ना घूमी था, उहे बड़ी। जरत हो हमसे, जरत हो तू, तब तू खुद जरत हो। अरे तू जरा हमरे पर, तू देखा तू हमरे आगे पीछे 72 लड़के टहरत रहत हैं न, वही तू देख जरत हो। तोहरे पीछे एहन के काहे भैंस गोरू सही से। देखत हो, बुढ़ऊ तो लाइन मारत हैं। हटता। अरे शबनम डार्लिंग, तू यहाँ। अरे तोहार बेटी वो यहीं बाटे। अरे तै का करत है रे, बोलता ना है। का करत रहा बाबू तू ऐसे चिपक के? उ ना। देखा, जवान के बुढ़ऊ हमरे ऊपर फिसल गया। जवान लाई तू बट बैठा। पागल है का रे? कितनी अच्छी है, जवन कही थे वो करत ही ने। ते पगला है का? ए बच्ची, कहाँ जात हऊ? हट तू। कहाँ जात हऊ? बुढ़ऊ, एक चीज बताई दे तुम्हें। हाँ। आड़े उल्टे पकड़ ले, ठीक है, लेकिन सबके सामने जिन पकड़ कर, समझे? बुढ़ऊ से नहीं। अरे, ये कहाँ कैसे ते हमरे बाप मुरझौसा कह रे? हट तू, तू जरा तू ए, शांत रह। कहाँ जात हऊ? हटा हो, हम तोरे से एक लगे का बकवास करी हम। जाए हर से, तोहार शकल देख रही, जौन दिन, उस दिन हमार दिन खराब होइ जात है। और तोहार शकल जौन दिन हम देख लेइत न, ओ दिन हमार पूरा दिन का पूरा हर एक घड़ी, हर एक समय खराब चला अरे नाहीं, खराब नाहीं तोहार चलत है। ए, तै जो तनी, तै जो। कहाँ जाई हम? ए, ई बतावा, तू बिटिया पैदा करे हा कि डाइन पैदा करे हा? हमें कटर, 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 कटर करे हाथ में। जी, जाए और दे। तू का हौ? डाइन से बदतर तू हो, चुरैन हौ। अरे, हमरे के नहीं बाहू आ देखा, इतना बड़ा बड़ा हमार बार बा, और जब बित्ता बित्ता भरे के बार लेके ठुमुक ठुमुक चला, तो सोचे तो बड़ी नगद लागे। अरे, तो ओकर भाई क्या जाना, ये बेबी कट हौ, बेबी कट तू कब कटवाए हौ? तोसे ज्यादा हमार अच्छा बा हेयर स्टाइल, स्टेप कटिंग हम कटवाए ओ हैं। सस बार रखावे के रहे, हम अब एक दिन में ऐसे तेल लगाई है, केस किंग लगाई के ये लहराई, वो लहराई है, ये चली ठुमुक ठुमुक। अच्छा, चुप रहो। चला ठीक बा, काल तू कह के आओ, देखी था हम त। अच्छा, सुन, सुन, पहले कहाँ जात है तै बच्ची? हे बुढ़ऊ, जात रहे हरियरी करई हो, हमार गुरुवन कुल चिल्लात रहे, पाँय, त पाँय यही कैसन तैयार है? हे काजल दीदी कहत रहे, हमसे झगड़ा करती, हमसे दीदी जिन कहा, तू हमसे बड़ी हौ, 4-5 साल के। सुन पहले, चली जो छोले आओ, आखिर भैंसिया का खाई, जा, जा छोले आवा। बड़ा बाऊ तोहार देखत है आजकल, हम ओकर साइड देत, आवे तो भाई के तब बताई। ए बुढ़ऊ, अब तक जब अइहन इनके साथे ना, ठेंगा ही जाई, ठेंगा ले ले लू, अच्छा। नहीं, नहीं, बच्ची ले। सुन पहले, एकरे साथे जाबी ती लड़कन उड़कन से मार खाई लेत है, कौनो मतलब तोहरे ऊपर निगाह न जमइहैं, त एकरे साथे चली जो घास छोल लिए। गाँव के 72 लड़कन के अपने आगे पीछे डोलवावत रहत, तो हम का एकरे संगे जाई? हम है ये इतनी खूबसूरत है कि जवन हमरे आगवा पीछे सब टहरत नहीं, क्यों नहीं? खूबसूरत हो कि देखत है कि अरे भगवान! देखेला ना ताकेला, बड़ी खूबसूरत तू बनत रहत हो हमेशा अपने आप के। कहाँ तै झगड़ा करत ही, चली जो घसिया, आखिर केहू के साथे जाबे करबी छोले, तेकरे सथवा चला जो। आज तो चली जात है, लेकिन आज के बाद कबहू न जाबे। हाँ, ए, झगड़ा ले ले। ए बुढ़ऊ, इनके साथे हम नाही जाब। ए, ले आ, जो, ज्यादा ले, भाव जिन खा, चले खुद चले। हाँ, ले ले, झगड़ा त। ई कहत है ना, कौनो नजर उजर पर ना गड़ावे, तई अपने ऊपर गड़ाई लेवे चले ना बच्ची। बुढ़ऊ सब तनी दूर होके बतियावा कर। ए, तू ही तो डार्लिंग हो हमार। ए, लिया जा, जा, लिया जा, जा, चला। जा, जा बच्ची, जो। चला। अरे, ई तो अकेले ही रही, हम सोची का बताई, लेकिन आज रात में एको बोलाई। जाना तू और सुन दीदी। शबनमवा, हाँ। चलता है ना, कौनो लड़कन छलराए जिन, तोरा आदत हो जानी। चुम्मा दे दे, चुम्मा रे गुजरिया, तनी हिलाए दे तू पतरी कमरिया, तनी हिलाए दे तू पतरी कमरिया। हे देख, बताई दी तोके हम, ओहरे, तेहू रे नटवा ओहरे जाऊ। एक बताई तुहन के, एक गोलका भाटा, एक लमका भाटा, तुहन कोनो काम का नाई है रे। अच्छा, ये बताऊ, चार चौमिनिया छोलवा मंगा रहे, तुहन कोनो लाया? भगवती लूटे नदी के गाड़ी नहीं तो खाली तुहन। तू यार, शबनम समझतू ना, तोहका जब कहा तब लिया खियाई दे। यार, चाउमीन छोला कौन बहुत बड़ी बात तो है, विद्या जानू। मुँह मारा तोहार, तोहार छोला चाउमीन तोहार जाए उ तोहरे गाड़ी में और तोहरे नटाऊ गाड़ी में, समझे? ओह दिन इतना, अच्छा बतावे, कि इतना तीत बनवा के लेके आवत, उतना तीत लाए दिहे। वो दिन जब हम बैठे गए, काका जी बैठे, तो ऊ भभान नीचे, ऊ भभान भभान, हमहू का करे, हाय दैया रे, कितना बताई आपन दुख हम। ऊ है जौन नटवा है ना, यही सब डरवा दे रहा ज्यादा मरचवा। हाय दैया रे, हम बैठे, ऊ भभान, ऊ भभान, भभान, अरे बाप रे, ये का बताई। का रे हे कुकुरिया? हाँ? इही के नाते तोरे संगे हम आवत ना रही। हमार बाप जौन बुढ़वा हो छिनरा ना, अब का कही, उहू के बोलहिन के पड़त है। उही के नाते तोरे संगे आए जनिया आए के छिन छल रहत है इन्हन एक संगे। ओफर परे जा तू, तोहार साथ हमें ना चाहे, इन्हन है ना। रुक रे। कहाँ भाई? हाँ। कहाँ के माल है जौन के लेके आई भाई? टाप हरी। अच्छा सुन, हम रुक जे। किताब कहाँ है? रुक जे, हे तुम संतरू। ई बतावा, काजल दीदी, ई बतावा तू। ये देख, हमें दीदी जिन कहा, काहे ना तई हमसे बड़ी है 4 साल। अच्छा। माल कहा करे यार? अरे शांत रहते रे। रे, रे, हे काजल, तई सुन। तो तोहई तो कहू दीदी जिन कहू ना, तो हम कहि देत ही सुन। जब इन्हन हैन, लवंडा हैन, हमार चढ़ल जवानी देख के न फिसलिहीं, तो का तोहरे ऊपर फिसलिहीं? तोहरे ऊपर ना फिसलत है, नहीं के नाते तू जलत हऊ हमसे। हमें ना जरूरी बा तोरे नहीं अपने ऊपर केहू फिसलाई, ठीक बा? तोरे नहीं इतनी बड़ी छिनार ना है हम। ऐसे घिनौना लग जाई, ऐसे तोरे धुका लग जाई, ऐसे तोरे कीड़ा लग जाई, तोहार जवनिया ऐसे सड़ जाई। तोसिक तो सहिए बाटी, जे त गाँव भरे जय लवंडा है, तय मिला के ऊपर अच्छा, शांत रहा, अब वही फैसला होई जाए, समझू? कितना फैसला रे? का फैसला करवाई बेटे, बताओ। काजल, तू शांत रहा पहले। अच्छा, हे नटाऊ, तू ही बतावा, अच्छा, तू बतावा हो, हम खूबसूरत है कि खूबसूरत है? तू एकदम खूबसूरत हो। ए, देखी। तोहे का एकरे अंदर दिखात है? हाँ। एकरे बार तो नाई बाटे, नन्नी नन्नी बार। आ हमार बार देखा रच के, इतना बड़ा बड़ा हमार बार बाटे, इतना। अब बार का करी लेकिन अब पड़ जाए, अब पड़ जाए। हे, बार केहू देखत है, खेई देखत है। समझू? आहिन हमके बतावे रे। कोनो लाज शरम, कोनो लाज शरम नाई रह गवा बाटे, बेस्या भई हऊ एकदम। हट तू, तोहार बेस्या वाला। एन एक मिनट पड़ गया तू, तो चाउमीन चाट चलो खुल रही है। का करत है ये वहीं खड़ा होइक रे? का करत है? तोहार तो मन करत, तू हमार बाप ना हो तो तोहार टंगरी तोड़ देई तब है हम। हे, काहे के रे? हे राजा जी, तू हमार बतिया सुनबे ना? हाँ। तू रुका। काका, अगर तू बाप ना होता ना, चाप दिया जाता। भाग, भाग, भाग यहाँ से। तै का कर, भाग यहाँ से। का रे, तै के काहे एके ले जो घास छुड़ावे तो तै यहाँ लवंडाबाजी करे आई गई? तै के काहे घास छुड़ावे देखे, ई कुकुरिया लइके आई, उन्हें दू ठे लुहेड़ा पता नहीं कहाँ का है, उन्हन से लगी, अरे सटे अब तोहे का बताइबे करी, तू तो खुद वैसे ही है यार। आज जाने मन सबनम, का रे, जाने मन का बदनाम करवावत ही रे तहू? ए, तै का करे, जब एक लिया करे ते लड़कन से का सटई पटई लागी, हाँ? राजा, तो हम तो जानते यहाँ करेजा कि हमारे ऐसन चढ़ल जवानी बा, कुल फिसल जात हैं। हाँ, लेकिन तोहे कैसे ही राजा कहा था, आवे दाब माई के, तू काहे घबरात है? नाही, बाजारे जात रहे ना, तोहे बिना छोला वोला ले आइब, का ले आइब ना? जात है सही बा? हाँ, हाँ। छोलवा लेके आया और चौमिनिया लेके आया ना? लेकिन बच्ची ना, त ये जो यही खेते में उपार के तुन्हन चला जाए। और हम भी देख रहे जा ना, अंडा रोल लेता है। तोहे बिना अंडा रोल तो हम पहले से बना के रखे, तू टेंशन का, जा छोलवा ले, इहू उपारा, चला, तू दूरे दिन जा। चला, हम आवत है, कहाँ जात है रे कुकुरिया? तू चला, हरिया, हम आवत है। ए बाऊ, एक ही बात तोहे हम बताई देत हई। का? सबके पीछे पड़ा, लेकिन ई कुकुरिया के पीछे जिन पड़ा, नाई त ई तोहे बर्बाद कई के छोड़ दे। और हम माई से बतवाई, तू घरे चला। हाँ, ठीक, ठीक, जात हई ना रे, का ढकेलत है? उपारा तहु, तहु जो उपार ले, तहु। हमहू जात हई, चाल लेत हई। हाँ। हम ही वही वाला अंडा रोल लेके आ, आपन अंडा रोल लाइके थमाई देबा का वाला खा। नहीं डार्लिंग, ऐसन का है? कुल कामे गड़बड़ हो जाए। एक काम करा, जा नहीं तू फिर चिल्लाए लागे भाई, जा। चलो, आइल हम जात ही बाजार, बस लेके आवत ही। का रे है, आइबे कि ना रे, इतना टाइम हो गया। आवत है। जा, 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 जा। हम तोहार इंतजार कर रहे हैं। हाँ, जा, जा। बस कर दे, नहीं मार दे। जा, जा।